लेकिन वाह, दहेज के लिए मैं के नाहीं जो गटई काट लो कोनो बिटिया वाले के। ठीक है महाराज, पाए लागी। जा भैया, सुखी रहो, राज करो। का बताई भैया, लड़िकवा जब से एसएसबी में होइगा है, तब से बरदेखुआ घर खोदे बहाए देत हैं, ओतना ओतना भर्ती लगाए ना पढ़ाई लिखाई में लड़िकवा के। और वही में दहेजवा नाहीं मिलत है। कोई कुछू कहत है, कोई कुछू देत है, कोई कहत है एक ठो मोटरसाइकिल ले लो, कोई कहत है एक ठो बुलेट ले लो। हमार मना रहा कि मनो बे बुढ़ापा में, हाँ, चौपहिया चढ़े नसीब होइ जाई, लड़िकवा होइगा है एसएसबी में, हाँ। तब देखो अब का होत है, अब देखो आवत हैं बरदेखुआ लोग। अरे काका, पाए लागी, का भैया, भैया हमार खुश रहा, भैया हमार खुश रहा, बैठो, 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 बैठो। अरे हाँ, बैठो। का सुबेरे सुबेरे न मनई न मानुस कोई है ना, का बरबराए भाई? अरे वो भाईवा तोहार जब से एसएसबी में होइगा है, तब से बताइत है कि बरदेखुआ घर खोदे बहाए देत हैं। वो तो जाहिर सी बात है। लेकिन तब दहेजवा नाहीं देत हैं। हमार कोई कहते हैं 51,000 नगद ले लो, एक ठो बुलेट ले लो, कोई कहते हैं 1 लाख नगद ले लो, कोई कहते हैं फटफटिया ले लो, दुई पहिया ले लो। अच्छा, हम सोचेन ना कि ये बुढ़ौती में मनो लड़िकवा होइगा एसएसबी में, तो हमार मनसूबा रहा कि 10 लाख नगद, अब एक ठो कोनो चौपहिया दे देते तो बुढ़ापा अपन न्योता हकारी करे, अपन ठिका। सबसे ज्यादा जौने दी वही करी। हाँ, अब लेते मलो तो, ते बढ़ाई मलो, ते धरा जाए ओठवा पे, हाँ, बड़ा देर होइगा, कोई मिलते ही नहीं रहा कि बनावे। अरे तो भाई, लेकिन पहले बतावे के चाहिए, हम जानी कि अकेले कोई लड़ा वड़ा है, घरा इस बार। नाहीं, घरा के लड़ी भैया, एक लड़िका है, हमहू बूढ़ा बूढ़ो हन, और के है घरा में, हाँ। और कोई नहीं है? अब और के है? अच्छा। हाँ, छोटा परिवार, सुखी परिवार, रहे वाला अपन है भैया। ठीक है। तब के फाइनल करे, कोई फाइनल है ना भा? अब भैया सरहजो हमरे फोन करती। हाँ तो? और अब सरहज के बात तो काटी ना मिली। वो तो भाई। लेकिन वही 10 लाख नगद और एक चौपहिया कहत ही कि देबे। हाँ, तो फिक्स कर दो, कौन दिक्कत? अब ठीक है, अब्बे देखो फोन आवत है फिर अब्बे, तब तक अपन अरे अब यह से ज्यादा कोई ना दी, मानो बढ़िया मुर्गा है, काट दो। अरे तो इनके हम फाइनल कई लेबे। हाँ, हमहू कहे लागत है। अब ओकरे बदियम कोई आइगा तब? अरे बदियम ओसे कमे आई है, ज्यादा नहीं है। और अब मान ली आई ज्यादा तो। मानो ना। और ज्यादा लालच मुँह, ज्यादा मुँह लेबे तो जानते हो का होत है? लालच अच्छा, चलो, बुरी बला है। तो समय आई तब देखा जाई, ठीक है? आई दूंगी। तब ठीक है, और का? तब ठीक है, और का? ठीक है, ठीक। क्या के फोन आइगा हो? अच्छा, सरहज के हो। हेलो। हाँ, हाँ। का हालिया है? अच्छा, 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 तब ठीक है, पठो, और का, वो तो फोनवा करबे की हो रहा। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, ठीक है, पठो, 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 कोनो दिक्कत नहीं है। ठीक है, ठीक, ठीक, ठीक। अब भैया चली बुढ़िया के बताई दी हम कि आवत हैं सब, सरहज फोन किहिन नहा, धोती बाझी जात है, लड़िकवा बड़ा धोती ले आवा है। ए बूढ़ा, बुढ़िया। का है, काहे चिल्लात हो? अरे, सरहज फोन किहिन नहा। काहे, उन्हें का होइगा? अरे, लड़िकवा होइगा है एसएसबिया में यहाँ, तब पठवत रही बरदेखुआ। अच्छा। 10 लाख रुपया नगद, एक चौपहिया। तो का भा? तो कैली बियाहवा, तोहार का मना है? अरे बियाहवा करही के, चाहे हियाँ करो, चाहे हुआँ करो, जहाँ तुका ठीक लागे। अरे जैसे वो पुरान नातेदारी होए, तब। जो होए, तू का है, तू जानो, हम का जानी। तब ठीक है, तब व्यवस्था करो, चाय पानी, पकौड़ी उकौड़ी तनी बनाओ, गोभी वोभी मंगाई लो, आए। मंगा, लाई भेज दियो, जौन बनाए डाली। ये दादा, तू रिसियात काहे ही उतरा हो? लड़कवा के यहाँ पड़े तो गोभी ले आवे, वो ले आवे, केरा ले आवे, और आलू होबई करी। बहुत नीक लड़का है, थार खेले चला गा सवेरे सवेरे। अच्छा, वो काम फोनवा करी थे, और तू व्यवस्था करो, ठीक है? तो का पहले फोन करके मंगा सामान। हाँ, हाँ, अबे रिसियाओ ना, रिसियाओ ना रहो, बरदेखुआ होते हैं। व्यवस्था करो सारा। ठीक, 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 ठीक। गौवा तो यही है। अरे बेटा, अरे ई गोबरे के घरा यही हो, जो ये लड़का एसएसबी में होई गवा है। अच्छा, अच्छा, ई दोनों बैठा उन्हीं तो नहीं हो? हाँ, हाँ, बताई ना, लंबा चौड़ा दुआरा मुहारा है, गाय भैंसी तो लागत ही यही हो। प्राइवेट स्कूलियो है या? हाँ, हाँ हो, लागत है हो, नंबरदार वार है का, लंबा चौड़ा दुआरा मुहारा तो है। पहले हम घूम टहल लब पटजारी में पूछ ली का इनके। चलो भैया, आई गवा का बैठा है महाराज, लागत है हो। महाराज ये तो हो। आओ बेटा, आओ। महाराज पाए लागी। भैया, भैया हमार खुश रहो, भैया हमार खुश रहो। का हाल है? बस बढ़िया है। भैया, भैया हमार खुश रहो। आओ, ठीक है सब? हाँ, सब बढ़िया है। घर परिवार मजे में? अरे, सब बढ़िया है। तो फोनवा कराए ना तो बताई ना आबे की हाँ, सही? हाँ, हाँ, बताई ना, मलकिन आपके बताई ना फोनवा। हाँ, हाँ, वही, वही। अरे जनतौ, जेकरे पास बिटिये रहत है भैया, उनके जीव से पूछो। अरे वो तो भैया, अरे संसारी गति है। 15-20 बियाह देखेन महाराज, लेकिन एको बैठा नाहीं। लेकिन ये कि अब आपके आशीर्वाद होई तो हमें लागत है। वही 15-20 मेर के आए हो कि बियाहवा करे आए हो? नाहीं, नाहीं, जो हम बताए ना, हमार कटी नाहीं, तो बताइबे कि ना, का काम देखे। अरे तो फिर से हम तो हम बतावे में का है? हम तो जैसे सुनो, जैसे मना बनाए हो कि हम हाँ, हाँ, दिल खोल के देबो, कोई दिक्कत नहीं। बात रहत है भैया। नहीं, नहीं। बिटिया दमाद का देबो। नहीं, नहीं, तो है ही है। हमें कुछ ना देबो। बात तो सही है। ठीक? तो एक साफ बात रहा है भाई, दुआरे पे झिक झिक ना हो कुल मिलाए। ना, इले पहले हम खोल के बता देना महाराज। ठीक, हाँ। 10 लाख रुपया नगद, हाँ। एक चौपहिया। कवन चौपहिया देबो, देखे तू, हमें लायक तू का एक ठो आवारा टाटा नैना कि टाटा नैनो? अब जोन ये चौपहिया हो, तू कोनो ले लो महाराज। अच्छा, हम अपने मन से हाँ, चाहे ले लो, चौपहिया ले लो। ये बात ठीक है। ठीक है। हमार मना रहा जो बोलेरो आवा रहा नवा मॉडलवा। हाँ, तो दिहे ना आपका महाराज। ना, ना, ले लो, गाँव में है, ना, वो सही भी है। हाँ, लागी। ज्यादा महंगा गाड़ी आपस में पैसा खर्च कराई दी, खर्चीली गाड़ी होत ही, तो काम करो सादा जो निभाए बाप दादा। ना, ना, ठीक है तो महाराज। तब तमखुइया खाबो कि चायवा पनिया मंगाई तब? अरे, अब वैसे गोड़ पूजा के बिटिया कहाँ पानी पिए महाराज तोरे खिया? अरे, तब ना, नहीं, बस ठीक है, लड़का के पिया, पिया दो तो रहा दो, वहू खाए पी के घर से आवा है, कोई दिक्कत नहीं है। तमखुइया खाबो? नहीं, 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 महाराज, नहीं, नहीं खाई तो महाराज। बहुत लालची है लागत हो। तो ठीक है महाराज, तो मने पंडित जी पूछ लो तो हमारा रिश्ता का तय कर लो। अब 100% हम कहूँ। तो तारीखिया के पता कर लो, पंडित जी बिचवाई लो डेटवा उटवा। तारीखिया उरीखिया हमरे सबके यहाँ जहिया फलदान होत है भैया। अच्छा, अच्छा। वही दिन जहिया बन्नो चढ़ावे अइबो, वही दिन पंडित जी बैठा रहत हैं, वही दिन, दिन तारीख सारा तिलक कहिया है, बियाह कहिया है, सारा सब कुछ। अच्छा। तब तक हम बिटिवा के नाव गाँव एक ठो पन्ना पे यहाँ लिख के दे दो। हाँ, हाँ। ओके हम और लड़िकवा के दोनों मिला कुंडली उंडली में गन्ना गुन्नी का बैठावा जात है। हाँ, वो 36 गुण मिलावा जात है। तो वो कुछ जैसे कुछ भाई। ठीक, ठीक। लड़िकवा तो देखे ना हो, जैसे लड़िकवा ना, नहीं, अरे पुरान घर के हम कुछ देखे थोड़ा ना है। हमार हीरा का था, नहीं, वो तो है ही है। तो पर है ना। नहीं, नहीं, तो है ही है। शोभायमान है, लंबा चौड़ा है। नहीं, नहीं, नहीं। तो ये साइड कहाँ है, कोने बॉर्डर पे यहाँ? अब ये साइड हुआ, अरे पुलवामा वहाँ जो हमलवा भा रहा, अच्छा, पहला अच्छा। पोस्टिंग हुए भा है, ओके भैया। अच्छा, ठीक, ठीक है, ठीक है। तो महाराज, तो मने हम लोग का आशीर्वाद दो, पक्का रखो एकर। आशीर्वाद भगवान भला करे भैया तोहार। तो तरीखिया पता कर लो कि हम ही पता कर ली? अरे अब हमरे तोहरे में कुछ बांटा है भैया। बाकी घर द्वार, द्वारा मोहरा देखो। नहीं, नहीं, वो तो है भाई, वो तो पुरान हम पूछे का है। हाँ, पुरान रिश्तेदारी है तो कुछ और सब हइये है, मगर ना, बिल्कुल, अरे आपसे कुछ छुपा थोड़ा है हमार। तब ठीक है, तो महाराज तो चलित है। हाँ। तो हमारे का पक्का समझो। हाँ, भाई, ठीक है, और तरीखिया ना हो तो आप ही बताई दियो। नहीं, नहीं, हम बताई दे बात, तू जैसे आपको ढूंढा कियो, हम चलो तो ठीक है, तो अब हम मिलाए के तो आपका फोन करबे। हाँ, हमहू मिलाई ले। हाँ, हाँ। नीक ना, ना, ठीक है। तो हम पंडित जी का अब बिचरवाए के आपको बताई थे। मुहूर्त जोन रहे तो ठीक, ठीक ठाक रहे, लड़का बिटिया के आपन। ना, ना, ठीक है। बाकी आपन ध्यान ले। ठीक है तो महाराज। बाकी भैया, अच्छा चलो, अब बूढ़ा हमार बतुआई ले हैं तुसे। अच्छा, ठीक है तब। बूढ़ा का जोन लेन ठीक, ठीक, ठीक। ठीक महाराज, पाए लागी। चलो, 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 ठीक, ठीक। भैया तो का लोग का। नहीं महाराज, बैठो, बैठो, मैं चला जाबे, कोनो ना है, बैठो, बस आशीर्वाद देओ। भैया, भैया, भला होई, भला होई, भगवान कल्याण करे। खूब बाढ़ो, खूब करो। तब फोनवा के बतायो तनिक। हाँ, अब हम बताए तो फोनवा कही थे, पर नीचे मिलाए के। बस, बस, ठीक भैया, ठीक। ताकि कोई बुकिंग सुकिंग तो करे के है, हाँ। तो वहू सब करे के है भाई, तो व्यवस्था करे के पड़ी ना। हाँ, ठीक है भैया। ठीक, हम बताई थे अब आपका। ठीक भैया, ठीक। हेलो। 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 हाँ भैया। अरे महाराज। हाँ, हाँ भैया, हाँ बोलित है। अरे पाए लागी। भैया हमार खुश रहो, राज करो। अरे उन्हीं बोलित है, शुक्ला जोन है। हाँ, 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 पहचानेन, पहचानेन, पहचानेन। असल में भैया चियात कम है तनी, वरना मोबाइलिया में है तो नंबरवा बड़ा ध्यान से देखे के पड़त है। अच्छा, अच्छा। हाँ। तो महाराज ये कहा थे, पंडित से बिचरवाए ना। हाँ, हाँ, हाँ। तो कहीं बसंत पंचमी का जोन है परीक्षा कह दो। हाँ। और 10 मार्च का जो है तिलकिया कह दो। हाँ। और 2 अप्रैल का बियाह, ये तो बहुत बढ़िया लगन है, बताई नहीं। तब देखवाए हो तब पक्का समझो का कौन दिक्कत है? पेना रुक जाओ, तो फिर से हमें बताई दो, पेना कपिया मंगवाई ली तो। ए छोटकउआ, ले आ रे पेना कपिया जल्दी लाओ। रुक जा भैया, पहले आवा है लड़िकवा। लिख ली भैया, नहीं कहूँ भुलाई उलाई जाब। बहुत गोदे गादे हैं, इतना यार बाटा है हमरे घर के लड़िके, कि अब का बताई। हाँ सुकुल, तो बताओ तो बन्नौतिया कहिया है? बसंत पंचमी का बन्नौत बताए नहीं महाराज। बसंत पंचमी। और तिलकिया? तिलकिया 10 मार्च का है। 10 मार्च का। और बियाहवा? 2 अप्रैल का। 2 अप्रैल का। ठीक है सिकुल सुकुल, और घरा पहुँच गया और कुशल मंगल? हाँ, सब बढ़िया, हमारे पहुँच गए ना, आपका आशीर्वाद रहा। चलो चलो, आशीर्वाद भैया बना रही हमेशा। महाराज का नोट कर लो। हाँ। ऊपर व्यवस्था व्यवस्था यहाँ कराई फिर। हाँ, तब टेंट वेंट बंधाओ भैया, हमहू चलिए अपन तिलक उलक बनना तो टेंट। ठीक है, ठीक है। भैया हमार खुश रहो, सदा भगवान कल्याण करें। तो नवा नंबर कोई के लागत है भैया, क्या कई नंबर है, उठाई। Hello, hello. अरे महाराज। हेलो। हाँ महाराज। हाँ भैया। पाए लागी। भैया हमार खुश रहो। क्या भैया? मर्दनपुरवा से बोली तो रिश्ता के लिए, वो बताई ना। हाँ। कहाँ से भैया? मर्दनपुरवा? हाँ, हाँ। नहीं, मैं गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना। ये? फैमिली देखती है, वरना मैं ऐसे अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, दुबे जी, बतावा जाए, बतावा जाए। हाँ, तो आपको रिश्ता है तो लड़का बताई ना कि बढ़िया लड़का है, तो रिश्ता है तो देख लो भैया। हाँ, हाँ। के बिटिया हमरो भी बड़ा इच्छा रहा कि वो दे लेके कोनो मेर के होइ जाए भैया बढ़िया से। हाँ, हाँ, हाँ। तो महाराज जौन है, हमारी रिश्तवा देखो, कइ लो। तब भैया, अब लड़िकवा एसएसबी में है, जनते हो, बड़ा पढ़ाई लिखाई में कतरा खर्चा लाग है, कतरा भर्ती लाग है लड़िकवा में। तो देने वाला भी बताए थे, उनके हिसाब से भाई, हम तो हाथ अपन रोकब नाय, दिल खोल के खर्चा किन चाहित है। तब तो अपने बताई दो, जब दिल खोल के खर्चा करा चाहत हो, तब तू का अभी अपने बिटिया दामाद का देखे, तब अपने बताई दो, अपने मुँह से शुभ शुभ बताई दो। हम कहत रहे महाराज, हाँ। 15 लाख रुपया नगद ले लो। हाँ। एक थार गाड़ी ले लो, भैया ले लो, अम्मा के ओकरे। बस, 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 तब हमारा आपके रिश्ता पक्का। लेकिन भैया, जौन तय होइ जाए, फिर दुआरे किचकिच ना होए, हम सारा नगद पैसा तिलकी में लइ लेब लड़िका के। नहीं, नहीं, तो मैं एक पैसा कम नहीं का महाराज, मैं अब पैसे निशा खातिर आवा। और तिलकी में है भैया, एक बात और सुन लो, तिलकी में है 15 लाख नगद और एक थार गाड़ी। और देखो भैया, हमार नात बात भैया, रिश्तेदारी और परिदारी है लंबा, और ये 100-50 के नोट भैया, पाँव पकड़ाई चलायो ना भैया, बेइज्जती ना करायो। नहीं, नहीं, महाराज, में कोई कमी नहीं हुई आपके आशीर्वाद से। हाँ। बस खाली हमारा रिश्ता पक्का कर लो बस। जाओ अब 1000% पक्का आपका रिश्ता, दुबे जी। ठीक है, ठीक है, तो महाराज तब फिर आई सब पे। हाँ, तब ठीक है, और आओ, आओ, और का, आओ घरे हैं हम, और का, आओ, आओ। अब ई रिश्ता ठीक ठाक, लड़िका के जतना पढ़ाई लिखाई में खर्च किहन नहा, तब तौने में अब, अरे दादा रे भैया, अब चली बुढ़िया से बताई दी, हैं? ई रिश्ता बड़ा बढ़िया है भैया। हाँ, बुढ़िया हमार आज खुश होई जाई। बहुत रिसियान रही सुबेरे, जैसे कहें पकौड़ी और गोभी वोभी तल दे, तैसे बहुत रिसियान रही। ए बूढ़ा। का होइगा तोका? अरे, बड़ा बढ़िया बात एक ठो पता चला है। का होइगा? अरे, जौन नाते दरिया का आए रहा, 10 लाख एक चौपहिया देत रहे। हाँ। और आप मर्दनपुरवा दुबे जी फोन किहिन, 15 लाख नगद एक थार, और तुहका दूध पियौआ असरफी देत हैं। कौन असरफी दे हैं हम? अरे, अब असरफी कौन आवत है? लाल पियर हरियर असरफी आवत है, जौन असरफी आवत है, वही दे हैं, और का? तू तो दिना भर खौरियाने रहत हू। पतिये वैसे करत हो तू। हमने असरफी दे हैं, वही असरफी, और का? कै ग्राम के दे हैं? अरे, अब असरफिया जतने क होत है, जै ग्राम के, वहका हम उनसे नहीं पूछने, लेकिन दे हैं, ठीक ठाक देत हैं, अब ज्यादा लालच ना फैलाओ। बता दो, चलो, आधा किलो नीचे ना लेबै। आधा किलो? और का? अच्छा, तो ठीक है, वो सब बात, ए, दुबे जी कहिन ना, जीव खोल के देब यक्के बिटिवा ही। तो जीव तो ना दे दे, मतलब क्या काम लेके अच्छा। नाही, नाही, अब यही में कूदो, तू तो बिलाई गई नहीं, कहीं दिन भर खौरियाने रहती हो। कोनो नीक बात बताए आओ तो तू दिन भर तोरे खाली परपंचे रहत है, चार जन का बटोर के परपंच करो तू बैठ के। नीक बात बताओ तो इनके बड़ा रिस लागत है। हमार मुंह ना खोलो, दोनों बैठ के तू कोनो सत्संग नहीं करत हो। तब मने रिश्ता का पक्का कइ दी? करो, करो। अतरा नीक रिश्ता है, कोनो पहली बार तो नीक रिश्ता तू लेके आए हो। हाँ, यहाँ हम कहते हैं ना, बुढ़िया हमार बहुत खुश होई। जाओ, तब पक्का कइ दी? काम तो ठीक किया हो तू। अरे चलो भला, हम एक काम नीक किहन, एक काम तोहका लेके आन ना, ऊ किहन ना। दुइन काम तो जीवन में नीक किहन है। बिना बात तू बिलाई गई, खौरियाने रहत तू। किस्मत फूट गया, तू हियाँ आई गई। हियाँ आई गई रहा है। जल्दी चाय पानी व्यवस्था करो, बस कहीं ना छांटो हमसे। हाँ, सब आवत है, फोन किया ना है। हाँ। बहुत रिसियात ही भैया ई, इतना खौरियात ही। अब दिमाग लगावे के पड़ी, पुरान नातेदारी रहा, 5 लाख ज्यादा देत है, थार गाड़ी भी देत है, जौन 19-20 लाख रुपए के सब बतावत हैं कि आवत ही। और बुढ़िया के हमरे दूध पियौआ असरफी, वो तो आधा किलो के मांगत ही बुढ़िया हमार। अरे चलो बतुआई लेबे, ओका समझाई देबे हम। रुको, फोनवा मिलाई ली। शुक्ला जी का नंबरवा कहाँ गवा हो? तो लड़किया नाई घरे, घर से चला जाते तब मोबाइलिया निकाल आई। नंबरवा निकारत बड़ा आफत रहत है। ए, छैया। का कहते हैं? हाँ महाराज, पाए लागी। खुश रहा भैया हो। हाँ महाराज। अरे, हम अपने गुरु महाराज का फोन कइके बलवाएन हा। हाँ महाराज। तो वो बिटिया के नाव गाँव और वो सब कहिया पैदा भई रही, सब लिख के ओका रखेन जब गुरु महाराज के लगा, तो 36 में से 36 गुणा में से एको गुणा नाहीं मिलत है लड़िकवा बिटिया के स्कूल। ए, देव महाराज, हम तो सब पक्का कइ लिया ना। अरे तो मने अब बताओ, अच्छा ई बताई दो, हमहूँ आप तय कइ लियो, उनके दोनों मिलक बियाह होए थे, अब भाई कौनो बात ना बने तब का होई बताओ? नहीं, सही कहा तो चलो, चलो ठीक है महाराज, तुम कहा कह रहे हो तो हम तोरो गलती नहीं देबे हम। हाँ तो भाई, तब कहा कीन जाए? अरे अब कहूँ बिटिया जाई तहाँ सुखी रही, कम से कम हियाँ हम नाहीं समझत हो भैया, जानबूझ के। ठीक है महाराज, जो तकलीफ तो भवा हमें, लेकिन चलो ठीक है। अरे अब पुरान नातेदारी रहा, तू का सोचा तो हमें तकलीफ नाहीं भवा? तुसे ज्यादा तकलीफ हमें भा है। ठीक है महाराज, लेकिन देखो, सराय वराय का ना बताओ अभी भैया। तब ठीक है, तू अपने हिसाब से व्यवहार अपने घरे डील कर लियो, ठीक? ठीक महाराज, ठीक, ठीक, महाराज। भैया खुश रहो, भैया हमार खुश रहो। अब मजा आवा देखियो, जुरतै उनका हम काटि दिहन, पुरान नातेदारी रहा तो समझाई जरूरी रहा, यही लिए। चलो ठीक है, वनहू संतुष्ट होइ गए यार। अब तो 5 लाख नगद और एक थार और बुढ़िया के हमरे एक स्कॉर्पियो, अरे माल लइ गयन, पढ़ाई लिखाई में जौन खर्च भरा तो सब माल लइ गयन। अभी मजा आएगा ना भिड़ू। आओ भैया दुबे, आओ, आओ भैया, बैठो। भैया हमार खुश रहो, भैया हमार, भगवान भला करें भैया। आओ भैया, तुम बैठो, आओ, आओ, आओ। आओ भैया। आओ। आओ बैठो। ते कुर्सिया दुबे उठे उठे ते करिहाँव पिरात है कुल, बुढ़ापन में जानते हो कुल। अरे बैठा रहो, उठा। गवा रहा लड़कवा लखनऊ लेके गा रहा। का करे? दवाई करावे। हाँ। अब करिहाँव तो उठे उठे। आओ भैया, काहे शर्मात हो, आओ बैठो। आपन घर हो भैया। असल में अभी बहिरे से आवा है ना। नहीं, नहीं, लड़के सब बैठो। लड़के जानत हो आजकल। नहीं, नहीं, लड़के भैया, तोहरे घर के सब सभ्य हैं भैया, ये सब हम पता लगाए, तब बातचीत फाइनल है। हाँ, हाँ। 15 लाख नगद, अब एक थार, अब एक असरफी बूढ़ा के यहाँ। लेकिन ये बताओ, कौनो असरफी आधा किलो का आवत है? आधा किलो कौन असरफी आवत? बुढ़िया हमार अनजानी कि आधा किलो का असरफी लेवे। अब तनी भाई बड़ा साइज दे दे तो काम। अब इतना दिया, आपके बात 1000-2000 रुपया करती है अपन। दिया, दिया। अब जैसे घर के मेहररुआ परपंच जनते हो, ये यहाँ पटीदारी में देखिए कि या देखो लड़कवा हमारे असरफी में वगैरह या इतना बड़ा पायन है असरफी, सब जानते हो, आपका कुछ बताओ तो है ना है। दिया, दिया। तब का कुछ पानी पत्ता व्यवस्था कराई? नहीं, बिटिया हियाँ। हाँ। नहीं, जाओ तुम वहाँ दुआरे चले आने, यही बड़ी बात है। तब सुनो, हम एक तारीख पक्का किहान, वही पे यहाँ बियाहवा होइ जाए। बहुत नीक मुहूर्त है बियाह के। बसंत पंचमी का नोत दे दो आप। आए, और 10 मार्च का तिलक और 2 अप्रैल का बियाह। बहुत बढ़िया लगन है, का हम अयोध्या से अपने गुरु महाराज जी से देखवाए रहन। अच्छा। हाँ, कहीं बहुत बढ़िया। अयोध्या तक के पकड़ है? गुरु महाराज हमार जैसे मंतरवा लिहान हुए रहत है ना। अच्छा। हाँ, तो सारा हमार लोग के यहाँ कोनो कार्यक्रम होते तो हुए से हम लोग पूछी जाचित है। चलो ठीक है महाराज। तब पक्का समझी? पक्का समझी। तब हाई डेट जान लो पक्का। डेट आपका हम लिख के भिजवाई देब। भिजवाई देब। ठीक? ठीक। ठीक, तब ठीक। ठीक है, जैसा आप कहो, जैसा आपका ठीक लागे। तब ठीक है, वो टाइम दिक्कत है ना, चली पठाई आई उठाई दी कहो। चली, चली। ठीक ठाक उठाई दी। अरे अब तू ही ये कुल करबो। अरे तो हम कहते हम तोरे काम में ना आइबो, तू हमरे काम में ना आइबो। नहीं, नहीं, ठीक है भैया। हाँ। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। भगवान भला करें। भला करें? नाही, भला करें भैया, बढ़ोतरी करें। हाँ, हाँ। तब जाओ भैया। ठीक, ठीक, ठीक। ठीक, बाय बाय। भैया हमार राज करो, खुश रहो। महाराज पाए लागे। अरे सुकुल, का हाल है? अरे अब का हाल बताई, सब जनते हो। हैं? का हम ये जानी हमें के नाई के महाराज, अरे दहेज के लिए मैं कुल नाक नकुना ये मोछ रखे हो गए, यहू की तो लाज राखो। मने भवा का तुम बताओ जौन। जब तुम्हें रुपये चाहत रहा तो बताओ तो 1-2 बीघा बेच डरते हैं। जेकरे बिटिया जेके जैसे पूछो का है, जैसे बताओ हमारा बियाह कैंसिल कर दियो, हमारा छाती फाटी का है। जैसे गुणा नहीं मिलत रहा भैया। अरे गुणा नहीं मिलते, पंडित का देते हो सब 51,000 रुपया वो मिला देते सब। बजिया पे हमरे लड़को कुछ हो जाए या तोहरे बिटिया कुछ हो जाए तब। अरे, ये हमें के रुपए के लालच पाए मारे, हमें पता चला। फजिल्ला बात कहीं ना करो, जाओ। 15 लाख नगद पाए को मारा, एक थार पाए को, दू पाए को बिकाई है। हम कुछ नहीं पाए। अरे हमसे कहो साला, हम तुमको 20 लाख दे देते हैं। नाहीं, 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 20 लाख रुपया हम लड़िका बेची थे का हो? अरे बड़का। तो मने किहो का, 10 लाख हम देत रहे, बोलेरो देत रहे। नाहीं तो हम गुण नाहीं मिलता लड़कन। इज्जत उज्जत भी देखा करो महाराज। सब देखो सुकुल, पुरान नात बात हो। अलग बात है, हम भाई बिटिया हमरे ही तो मैं जाए के पड़ी। नाहीं, पुरान नात बात हो, यही मन ना बतकही करो कि जौन नीक ना लागे हमें। लेकिन वाह, दहेज के लिए मैं के नाहीं जौन कटई काट लो कोनो बिटिया वाले के। ठीक है महाराज, पाए लागी। जा भैया, सुखी रहो, राज करो।